चढ़ल जवनिया में बड़े नसैया। हाँ भाई, राम राम। राम राम, राम हो, आओ, आओ, खटिया पर बैठ जा। नाई काका, ठीक है। का भा, काहे रोवत है? अरे भगवान, अरे कुछ बतउबे, काहे रोवत है? हमरे बाबू खतम होइ गए। बाबू खतम होइ गए? हाँ, 15 दिन होइ गवा। का अब का दिक्कत यह बतावा? अब उनके श्राद्ध करावे का है। अरे तो उनके पंडित जी के लगे जा, चला जा, करवाए ले आए। कौन पंडित? अरे आपन पंडित है नहीं, जौन हमरे खियाँ आवत ही। का का लागत है? अरे जा, वही सब बतइहैं। हम का बतउबे? जा दे काका। हाँ, हाँ, जा, जा। हाथ जोड़। अरे साला, ऐसा आशीर्वाद सारे दिए। एक तो हमें बाबू चला गए, हमरो बुलावा आई गए, हमहू के लहरा जाए के पड़े। अरे, काहे पी पी करता है? मशीन में फेंके तो बात है। अरे, वो ससुर कटिया के छोड़ लिटा के पी पी कर दिया। का है, का दिक्कत है बताओ? बाबू चला गए। बाबू चला गए? हाँ। कब है? हमका बतउबो नहीं भएन, अपना भट्ठा पे चला गए, हमका पेशियो न देवाएन, न लियाइन गए। भट्ठा नहीं गए। तब कहाँ गए? भट्ठा कोलिया में। भट्ठा कोलिया के तब कौनो भट्ठा कोलिया? बाबू खतम होइ गए। खतम होइ गए? हाँ। अच्छा, ई बताओ। हाँ। खतम तो होइ गए। हाँ। तै पी पी करब बंद कइ दे। अरे, कहत है, पी पी ना कर। हाँ। बाबू खतम होइ गए। श्राद्ध करावे के पड़े तोका। इन पी पी के ही पैसा धरे यहाँ, वही जो पैजामा पहने धरे बाबू तोरे, ऐसे ऐसे घुसेड़ के रखे हैं इतना पैसा। अब काहे पी पी करता रे? बाबू पैजामा वही में फूक दे, बन गवा। वही में धर गया। हाँ। अच्छा, एक काम करता है, जा श्राद्ध करा, हम चल आवत हैं। चल भाग। पंडित जी, पंडित जी, हम झलराई। देखन तो लागत है पलरा रे। बस, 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 बस। का भा, काहे रोवत है? हमरे माई तोका बुलाई। तोहरे माई हमका? हाँ। काहे खाती? हमरे बाबू खतम होइ गए, उनके श्राद्ध करावे का है। ए, ए जजमान, सुना ना। हाँ। इतनी दूरी कहाँ लियाए जाबे घामे में? हाँ। आवा, हियाँ बैठा, हियाँ श्राद्ध कर जाई। अब तोहरे बाबू जहाँ होइहैं, नरक चाहे स्वर्ग में, उनकी आत्मा के शांति भेटाई जाए। तब तो भगवान की धरती है। हमरे बाबू तो घरे पर खतम भए हैं, तो हियाँ कैसे श्राद्ध होए? ए, ए जजमान, सुना। हाँ। तो गोड़े में घाव होत है, हाँ। मुँहे में दवाई खात है, हाँ। गोड़े घाव निकाल जात है, हाँ। ने? हाँ। तो हियाँ श्राद्ध कर दिया तो तोहरे पिताजी का आत्मा शांति ना भेटाई जाए। हाँ। आवा भाई, आवा। हाँ, तो हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। हाँ, तो हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। आई। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। कैसे जजमान से पाला पड़ा है। साला कैसे जजमान से पाला पड़ा है। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। ए साला, यहाँ पगल घंटी का। ओम। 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 ए! अरे आराम से मंतर बोलिए जजमान। अरे आराम से मंतर बोलिए ना जजमान। हमरे ऊपर काहे फाट पड़ रहे हो जजमान? हमरे ऊपर काहे फाट पड़ रहे हो जजमान? कैसे पंडित के पास जजमान से पाला पड़ा लागत, आज पंडित जी श्राद्ध कइ दिए का? कैसे जजमान से पाला पड़ा है पंडित जी के, जजमान कैसे का? अरे ढंग से मंतर बोलो जजमान। अरे ढंग से मंतर बोलो जजमान। ये जजमान ढंग से बैठो आप, आपके पिताजी न मरे हैं, आप श्राद्ध न कराने आए हैं। अरे जजमान ढंग से बैठो ना, आपके पिताजी मरे हुए हैं, आपका श्राद्ध कराना है। अरे हमारे पिताजी मरे हैं? अरे हमारे पिताजी मरे हुए हैं। ये जजमान गुस्सा छोड़िए जजमान, मजाक छोड़िए। आपके पिताजी मरे हैं, हम पंडित जी ना हैं। अरे गुस्सा छोड़िए जजमान, हम पंडित जी हैं ना। हाँ तो पंडित जी है रे, मुँह देखा है ना मैं। अरे तो पंडित जी है, मुँह देखा है आईना में। हम तो हइये है रे। हम तो हइये है रे। कैसे जजमान से पाला पड़ा? रुको बेटा। रुको बेटा। साला पंडित जी को बेटा कहता है। साला पंडित जी को बेटा कहता है। अब धीरे धीरे खीसे में हाथ डाल रहे हैं जजमान। धीरे धीरे खीसे में हाथ डाल रहे हैं जजमान। और सौटकिया पकड़े हुए हैं जजमान। सौटकिया पकड़े हुए हैं जजमान। और सौटकिया यहीं रख दीजिए जजमान। सौटकिया यहीं रख दीजिए जजमान। हम रख दे? हम रख दे? अरे आपके पिताजी मरे हैं, आप ना श्राद्ध कराने आए हैं। अरे आपके पिताजी मरे हैं, आप श्राद्ध कराने आए हैं। देखिए जजमान, मजाक बहुत हो गया जजमान। देखिए जजमान, मजाक बहुत हो गया जजमान। बहुत बहुत काल मंदरात है जजमान। बहुत काल मंदरात है जजमान। साला कैसे जजमान से पाला पड़ा? साला कैसे जजमान से पाला पड़ा? हम कह रहे हैं जजमान, मजाक छोड़ दीजिए। हम कह रहे हैं जजमान, मजाक छोड़ दीजिए। ठीक है, ठीक है। हाँ, धीरे धीरे खीसे में हाथ डाल रहे हैं जजमान। हाँ, तो धीरे धीरे खीसे में हाथ डाल रहे हैं जजमान। और सौटकिया पकड़े हुए हैं जजमान। सौटकिया पकड़े हुए हैं जजमान। और सौटकिया यहीं रख दिए हैं जजमान। यहीं रख दिए हैं जजमान। हाँ, तो मंत्र बोलिएगा जजमान। हाँ, तो मंत्र बोलिए जजमान। पहले जजमान दो कदम और पीछे बैठिएगा। पहले जजमान दो कदम और पीछे बैठिए। हम बैठ जाए? हम बैठ जाए? अरे जजमान, हम पंडित जी हैं। अरे जजमान, हम पंडित जी हैं। मुँह देखा है साला, आईना में बानर हंस लगता है। मुँह देखा है साला, आईना में बानर हंस लगता है। साला कैसा जजमान मिला है। साला कैसा जजमान मिला। रुको बेटा, रुको बेटा। हाँ, साला पंडित जी को बेटा कहता है। साला पंडित जी को बेटा कहता है। जरा हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। हम मंत्र बोलिएगा जजमान। मंत्र बोलिएगा जजमान। ओम। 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 अरे कैसे जजमान से पाला पड़ा साला, पंडित जी के श्राद्ध कर दिए रे। अरे साला सब लेके भाग गवा रे। अरे ऐसे जजमान मिली तो भिखारी बन गया।